का जानी कहाँ गई हमार दीदी बड़की। दीदी, ओ दीदी, कहाँ गई हो? का वा छोटका, या बहरवा बैठी है, आवा। ए दीदी, अम्मा फोन करे रहीन, कहिन कि देवरान जेठान अपने अपने बिटिया का तैयार रखा, हमें जौन सही लागे वही से कराए देबे बियाहवा। आ छोटका ठीक है तो कही ही अम्मा, ने कहो जे वही के ठीक रहे। आ जेका अब की न होए ओका अगली साल का निपटाए दीन जाए कई के बियाहवा, जेका तय हुए ओका कई दीन जाए। हाँ दीदी ठीक है, लेकिन दीदी कपड़ा उपड़ा काठी रखे हुआ तू तो दे देती, अपने बिटिया का पहिना देबे। कपड़ा नाय ना एक्को हमरे लगे नवा कि अपने बिटिया का पहिना दी। का बताई हे छोटका, ये तो नाय ना छोटका बस एक्कै ठी रखे बाटेन, सोचत ही बिटिया का पहिना देब अपने। ठीक है फिर दीदी, नाय ना तो जाते ही केहू पड़ोसिन खिया मांगी के पहिना देबे। एक्कै ठी रखे ही नाय तो दीत। ओका सोचत ही बिटिया का अपने पहिना देबे, एक्कै ठी हइयो है, कहूँ देख लिया तू। ठीक है दीदी, फिर अम्मा फोन करे रही, कही कि जल्दी तैयार करे रहा, जल्दी न उबे सुबेरे देखे। दीदी फिर बिटिया का अपने तैयार करे रहा, हम अपने चलते ही बिटिया का तैयार कर देबे। निकर गए हैं का छोटका? हाँ दीदी, निकर गए हैं, यही कहत रही ही, निकरत ही बस अब। ठीक है छोटका, खाना वाना कुछ बनाए है, मीठा उठा मंगाए के रखे हैं? नाही दीदी, अबही मंगाए उंगाए तो नाय ना, चलते ही खाना वाना बनाउबे, बिस्कुट उस्कुट मंगाए लियाबे, नमकीन नमकीन। ठीक है दीदी, फिर चलत ही, तैयार रखी बिटिया का। ठीक है, चला छोटका, फिर खाना वाना बनाए लिया। जा मांग मांग पहिनावा, हमरे तो बा लेकिन दियब ना। हमरे लगे जवन साड़ी है अपने बिटिया का पहिना देबे, पसंद कइ लइहैं एक्कै दाँव देखे। बतावत यहाँ साड़ी दे दिया हमका, दे दी पहिन लिए, पसंद कइ लिए इनकै बिटिया। हम सोचत यह ना, लेकिन दियब ना तोहरे बिटिया का ताकि पसंद ना करें। नमकीन बिस्कुट खवाउबो, हम पेड़ा खवाउब। हमरे बिटिया का पसंद करिहैं, तोहरे बिटिया का ना पसंद करिहैं, गंवार छाप का। पढ़े लिखे नाई ना, ना कौनो चीज के सहूर है, बोले के ढंग नाई ना। ये देखी बिटिया का करती हैं, कह दी तैयार होइ जाए, नहीं तो आइ जइहैं देखे वाले। का जानी कहाँ हमरे बेटवा चला गए, कहे रहन जाए कहाँ लड़की देखे आज, जाए देखी तो कहूँ। अरे बेटवा, तू हियाँ बैठा, तू का तनी देर से हेरत ही? का बा अम्मा, काहे हेरत रहियो? ए बेटवा, चला लड़की देखे चले के बा। केस लड़की अम्मा? अरे बेटवा, सदिया न करबा? अम्मा जा देख के आपन जैसे होए लड़की के देख लिहू, बियाहवा कइ लिहू, हम कइ लियाबा जैसे तोहका पसंद रहे। तो हम लड़की देख के हम करब, तो बाद में तो कुछ कहबा तो ना? नाई पसंद बाय हमका, गटई बांध दिहू बियाह कई के हमका, तो का करब? हे अम्मा, तू जौन पसंद कई के लइके अउबू, हम बियाह कइ लेबै। ठीक है, जो कहत हा, तो जात ही हम देख आउब लड़किया, तो कुछ बाद में कहा तो फिर ठीक न खाए। अरे अम्मा, हम वही खान लड़किया थोड़ो ही कि हम चलब लड़की देखे तो बियाह करब, अपने पसंद के बियाह करी। इतना पढ़ाई लिखाई, सरकारी नौकरी पाई गयन, चार चक्का से देखत यह हम नौकरी पे जाई थी, अपने मन से बियाह करब तो गौना मने में का कहिहैं हमका? जानता ही अम्मा, जौन तू पसंद करबू, नीके पसंद करबू हमरी ताई। देख लियो अम्मा, पढ़ी लिखी ना रहे तब्बो ठीक रहे, पढ़ी लिखी रहे तो कहे चलत ही हम तोरे साथे नौकरी करबे। हम तो पढ़ा लिखा हइये बाटेन, पढ़े लिखे के कौनो जरूरी नाई ना, बस इतना चाही कि जौन घरे काम करे, बनावे, खवावे, इज्जत करे, सहूर रहे बस। पढ़े लिखे कौनो जरूरी नाई ना। पढ़ी लिखी ले अबू तो कहे कि जौन हमहू चलब तोहरे साथे नौकरी करब, हम घरे में काम ना करब, बनाउब खवाउब ना, तब का करबू? हाँ बेटा, वो तो ठीक है, ये पढ़ी लिखी रहे तो नौकरी करे, दौड़बे करे, खाना कहाँ बनाए के खवाए। तो अम्मा वैसन लड़की देखियो कि हमरो सेवा करे, तोहरो सेवा करे, खाना पानी दिए, बनावे खवावे, वह चाहिए हमका मेहरारू, ऐसे अच्छे से रहे। चला ठीक है बेटवा, हम जात ही, देख के आउब लड़की तो बताउब फिर। ठीक है अम्मा, फिर जाओ, फिर तू देखि आयो, ड्राइवर का कह दिया, जइहैं तो का सब छोड़ अइहैं, देखि आयो लड़की। ठीक है बेटवा, फिर नेक चार जौन दिए के रहे, फिर दे दिए, अगर पसंद हो जाए तो। ठीक है अम्मा, तू का जौन मन कहे तौन दे दिहू। जाता ही फिर हम ड्यूटी, ड्यूटी के टाइम होइ गए बाय। ठीक है बेटवा, जा। अरे बेटवा जाते ना, जाते ही फिर हम ही ना। कुछ देर लाग जात, का करे जाम वाम लाग गा हुए रस्तवा मा। वह देख लिया, कहते मान आइन गई। आई गई अम्मा, आवा बैठा। हाँ दुलहिन, आइन, बहुत दूर है तोहार घर। आवे में कौनो दिक्कत उक्कत तो ना भई अम्मा? नाही बच्ची, कौनो दिक्कत नाही भई। चार चक्का से आवे के रहा, ओमन बैठ के कौन दिक्कत रहे आवे का? हे भगवान, इतना बड़ मनई बाटीन हमरे बिटिया के सास। हमरे बिटिया का बियाह तय होइ जाए वही घर में, तो भाग खुल जाए, भाग हमरे बिटिया का। अच्छा तो अम्मा बैठा, पानी वानी जाई लइके आई आए। नाही दुलहिन, पानी वानी पहिले न लावा, पहिले लावा हमें लड़की देखावा तो पानी वानी अब पीन जाए। कहाँ भाग जात ही? तुआ देखे आई बाटे ना, अपन पतुआ के हाथे के बनावा खाई लिए तब भाई जाबे। हाँ अम्मा, पतुआ के बनावा तो खवउबे करब तोहका, लेकिन बेटौना का लइके ना आयो। का करी बहिनी, बेटौना अउबे नाय भवा। कहिस कि जो ना जाए अम्मा, तुहिन देखि आवा, हम का जाई देखे। चला ठीक है अम्मा, बेटवा इतना ठीक तो बाय तोहार कि कहा तो करत है, अपने मनक तो नाय करत है कि का बताई, अपने मन के करत है कि अपने मन से बियाह कइ लिए। अब तोहका पठाए बाय, कवन हुआ महतारी है, नीके देख के करबू। हाँ दुलहिन, कहे ही जा तुहिन देखि आवा, हम जाबो अब ना, ड्यूटी पे जात रहे। ठीक है, अकेले बाटे, जिम्मेदारी तो रहबे करत है मूड़े पे। अच्छा लाव हमें पतुआ देखावा अब। ठीक है अम्मा, जात ही लावत ही। देख ले समधिन, यहाँ आए हमार बिटियावा। ये नमस्ते कर लिए सासू से अपने। ठीक है अम्मा, कर लिया तही नमस्ते। नमस्ते अम्मा। नमस्ते बिटिया, नमस्ते। नमस्ते अम्मा। नमस्ते बिटिया, नमस्ते। लड़किया तो ठीक लागती है हमें दुइनो जनी। का नाम है बिटिया तोहार दू जनी के? हमार रिया नाम है। हमार प्रिया नाम है। पढ़े वढ़े बाटू बच्ची? हमार बिटिया पढ़े वढ़े है, 12वीं पढ़ाए, सिलाई उलाई सिखाए ही, खाना वाना सब बनावे जानत है। तो बिटिया? हे बिटिया, जौन पूछिए सही सही बता दी, झूठ ना बोलियो। ठीक है अम्मा, बता दिया भाई। हे अम्मा, हम पढ़े तो ना ना, लेकिन टहलिया घर का सब कइ ली थे। हे अम्मा, लेकिन झूठ ना बोले का है हमका, तोरे सामने हम सब चीज सही सही बता दिया तही आज। बिटिया तो अपने पढ़ाई ना पाएन है, लेकिन संस्कार अच्छा देहे ही कि एक महतारी के जैसे फर्ज निभावत यहाँ, वैसे अपने ससुरे जाए तो सास के अपने पति के सेवा करें, ऐसे जैसे हमारे घरे करत यहाँ। ई जेतना कपड़ा पहिने हैं हमारी बिटिया, सब दूसरे से मांग मांग पहिनाए बाटेन। तब का भा बहिनी, केउ मांग के कपड़ा ना पहिनावत का? हमका वसे कौनो मतलब नाई ना, बस लड़की हमें संस्कारी चाही बस। हमें प्रिया पसंद है, हमें प्रिया पसंद है। हे अम्मा, इनका बुढ़ियाओ का अनपढ़ है, पसंद आई गई, हमका ना पसंद कर पाई, हम पढ़ी लिखी यही तो। हमें पढ़ी लिखी दुलहिन ना चाही बहिनी, हमार बेटवा इतना पढ़े बा, उ कमाए खवाए। पढ़ी लिखी से बियाह करवा दिया अपने बेटवा का, तो उ कमाए कि जो ना हमें बना के खवाए। जा बूढ़ा, काहे ना पहिले बतायु कि हमका अनपढ़ पतुआ चाही? बहिनी, काहे इतना गुस्साती है? का गुस्सात ही? चला बिटिया, भागा हियाँ से। बहुत गर्दी तोहार जेठान। नाच के भागिन गई, उनके बिटिया का नाय पसंद करेन। हाँ अम्मा, जेठान तो बाटी हमारो ही खान। का बताई, एक ठी साड़ी मांगेन उनसे, साड़ी हमका नाय दिही बिटिया का पहिनावे के ताई। रखे हैं हमारे साड़ी, लेकिन कहीं कि हमारे साड़ी ना न, एक ही ठी बाटे बस। हम पड़ोसिन से मांग के नहीं अपने बिटिया का पहिनाए ही। तब का भा समधिन, का केहू से कपड़ा मांग के ना पहिनत का? तू बियाहे में टेंशन न लिया, जोन बियाहे में अगर पैसा वैसा न रहे तो फोन कइके बतायु, हम पैसा भेजा देवा करबे। नाही समधिन, यही एक्कई हमार बिटिया बाय, हमरे तो अंदर का खुशी है कि अपने बिटिया का हम काव काव दे दी, काव काव कइ दी अपने बिटिया के बियाहे में। चला ठीक है, जौन जोहाए तोहरे तौन आपन दिहियो, न हुए हम ओकरी ता कौनो चीज के कहब ना। ठीक है समधिन, जाई लाई खाना वाना खाई लिया। हाँ जा लावा, अब तो खाबे करब अपने पतोहू के बनावा हाथे के खाना। ठीक है समधिन, जात ही लावत ही। अच्छा लिया समधिन, खानवा खा लिया पहिले। हाँ लावा खाई। खाना तो बहुत बढ़िया बना रहा समधिन, के बनाए रहा खानवा? हे समधिन, तोहार पतोहिया बनाए चीज, जवन कहा तवन चीज बनाई के धइ देइहैं। भले है समधिन, ऐसन पतुआ हम हेरत रहन, भगवान करे ऐसन पतुआ हमें मिल गए। हमार बेटवा कहते रहन कि पढ़ी लिखी अम्मा मेहरारू ना हेरू हमारी ताईं, ऐसा मेहरारू हेरू कि हमार तोहार इज्जत करे, बनावे खवावे बस। नहीं तो समधिन हमार बेटिया वैसन बाटे कि सब टहल तोहरे घरे के करे। तो समधिन बोला दिया, पतोहिया से अपने मिल ली तो जाई। ठीक है समधिन, बोलावत ही अपने बिटिया का। ए बच्ची, बच्ची रे, हियाँ आवा तो। अपने पतुआ के नेक चार वार दे दी तो जाई। दे दिया भाई समधिन, अब तो तोहार पतुआ बनी गई मैं। हाँ, हमार पतुआ तो बनी गई अब। अब जल्दी हमरे घरे पठावे के तैयारी करा बस। ले दुलहिन, ई मुँह देखाई तोहका दियत ही हम। ठीक है सासू अम्मा। चलत ही समधिन, फिर कौनो चीज के टेंशन ना लिहियो, जवन न होए बताइयो। ठीक है समधिन, बताउब फिर। नमस्ते सासू अम्मा। नमस्ते बेटिया, नमस्ते।